अब कुछ गत कहे लायक नाहीं रही गई। सब मेर झेली थे, सब मेर काटी थे। अब तुसे बताई थे, उनके एक जने छोट बहन्ना पूत है, वो हमका देख के गौनई गावत, गौनई गावत। देवरानी से अपने हम का कही, उनसे जब अरहन दे देई, कह देई कि तोहार लड़िका हमका देख के गौनई गावत है, तोहार लड़िका हमका देख के मटकावत है, बिरावत है, तो वह कहा थी, हमार लड़िका कहूँ तुका देखे जरत है, हमरे लड़िका का कुछ कहो ना बहिनी, जौन ठान ठाना थी। देवरानी आए का कही, हम परेन जेठानी। अउ वह अपने गावत ही दिन भर गाना, जवन फिल्मी गाना गावत ही, अब तुसे का बताई। हाँ, छत पर चढ़े तो गावे, कपड़ा धोवे तो गावे, खाना खाए तो गावे, कोई आए परे तो गावे, रस्ता चलत ही तो मोबाइल बजौते चलत ही, मोबाइल में गाना लगाए रहत ही, तुसे का बताई बहिनी। हाँ, लेकिन कैसे कही, मालिक का फोन आवा रहा, कहत रहे मिलजुल के रहो, मिलजुल के कौन में रही, कालिन से जवन ठान ठान आए। अरे हम बड़ी चढ़ी हन, हमका संसार कही कि वही उन्हन के कमी रही हुई, लेकिन ए बहिनी, कमी हमार अगर पूछो तो अवसावन मैया का कसम खाए कही थे, हमार कमी तनिको नहीं है। पर वहाँ से भवा कि हम कहा कि लव चट्टा खवाई दी। अब चट्टा खाए खातिर हम सोचा कि लव चनवा खाब ना, तू ना के हमरे खातिर चना ले आई, खाब ना। अब कहा थी तो खाए लिया, लेकिन ये बहिनी तो चट्टा महारानी के हम कहा कि नेवती लई। हाँ, सात आठ जनी जो वहाँ लागते हैं नेवता खातिर, हम इनका कहा कि घरे में ही लाओ, पहले इन्हीं का कह देई। तो इनसे हम कहा, सुनत हियो, सुनत हियो, वह अजय मेहरारू, तो कहें, पहले तो घोरावा किहन, "ओ अजय मेहरारू, ओ अजय मेहरारू," नाहीं सुनी। थोड़ी देर बाद का भवा, कौनो मेर सुनेन, कहेन, "का बा?" मार जरे जरे बोली। तो हम कहा, "ऐसा है कि नेवतक परबे करी सबका, तो तुहूँ आपन जाने रहो, तुका नेवती थे, और आज सोमवार है, खवाए दीन जाए।" तो ना तो जवाब दिहिन और ना तो हाँ किहिन। हाँ, ना तो हामी भरिन और ना जवाबे दिहिन। तो हम कुछ देर ठाढ़ेन, ठाढ़ेन, तो हम पूछा कि का बात ही, ना तो तू नाहिन करथियो और ना तो तू हामीन भरथियो कि हाँ मिलब। तो कहेन कि हम खाए ना पइबे, हम फर्च नाई हैं। हे बहिनी, कहेन हम फर्च नाई हैं। अब जैसे ही सुना, तुहसे बताई थे, सुन लियो, तुहसे बताई थे, हमरे काटो तो खून नहीं, क्योंकि अभी वह पिछला अतरवा बीता है जवन, वही अतरवा का बार धोइन। आज चार दिन बार धोए भवा, वकरे बाद, हाँ बहिनी, वकरे बाद कहिन हम फर्च नाई हने। अरे दादा, अरे तू का इरखा रहा, तू का चट्टा महारानी में नाई शामिल होए के रहा, बताए देती हूँ। अतरा बहाना करे कौन जरूरत रही, अतरा बहाना करे कौन जरूरत रही, लेकिन जाने वही चट्टा महारानी जाने। ओ बहिनी, डंडवार परे वाला है हमरे हैं, हमरे हैं डंडवार परे वाला है। हाँ, आंगन में डंडवार परी है। हाँ, जवन जवन लीला है, तुसे का बताई। अरे, ऐसे झाड़ू लगावे लागत ही, हम बाहर के आई थे तो हमरे तरफ बहार दिए थी। हम अंगनवा मा देखी थे कि कमरवा के तरफ बहार दिए थी। हम पोछा लगाए के आई थे तो जौनी लंग अपना पोछे लगाए रहती, वही लंग नाई जात ही। और जौनी लंग हम लगाए के आई थे, वही धन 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 चप्पल पहिरे जात ही। हाँ, ई रखे तवार। अरे हम बड़ी चढ़ी हन, जेठानी हन, तू देवरानी आओ, मिलजुल के रहो। लेकिन हे बहिनी, का बताई, का बताई। अब मालिक से जो कहूँ फोन पे हम कह देई कि तोरे भाई मेहरारू हमारी इज्जत की है, तो कहती होई, यह मेरे वही नाई। तुसे का बताई, अरे हम मर्दों से गयन और देवरानी से गयन, देवरों से गयन, सबसे गयन। मेरा बाबू छैल छबीला मैं तो नाचूंगी, ओ मेरा बलमा रंग रंगीला सबसे गयन दादा। सास हमार जब से मरी, तब से मलिकाना हमरे हाथ में रहा। हम सोचन अब हम सब संभाल लिया, लेकिन कुछ ना संभरी। जौन संभरे के साथे बैठ के परपंच करत हो? ई के के साथे बैठ के परपंच करत हो? कटकटाए लागी, "अरे हम तोहार परपंच नाई करी थे, यहाँ का जान लेवा जाई दुलहिन, बहुत बोलो ना।" तू हमार परपंच करती हो? हो, हो, हो करती हो। हमार परपंच करो बैठ के। हाँ, गाँव का कोई आई जाए, तिसे बैठ के हमार परपंच करो। अब देख लियो हम का करी थे, देखा करो। अब देखो हम का करी थे। देखा थी बहिनी, हम इनका कौनो ना होली है, कौनो परपट की है, लेकिन पर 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 लागी करे। ये देखो, ये मुँह देखो, हाँ, ये मुँह देखो, हाँ। हाय दादा, या बहिनी तई भर लइका आई रहा चना, सुबेरे से कुछ खाए नहीं रहे, तई भर चना खाए लगे तो तू ठान ठान आओ। हे भगवान, हे भगवान, तोहरे अस देवरानी कोई ना दिए, दुश्मनउ ना दिए। ज्यादा पकड़ पकड़ न करो हमसे, तुका हम जानी थे, अच्छी तरीके से जानी थे। हमका जनावे कोशिश न करो। हाँ, तू खाली बैठ के हमार परपंच करो। हे बहिनी, तोरा घरे कोनो मोबाइल होए मंगवाऊ, अब आ जाए, हम इनके मर्दे लगे फोन करी, अपने मर्दे लगे फोन करी, और फैसला करवाए तब दम लिया। जेका मन हो तेका तू फोन मिला लो, हमका कोई के डर नहीं लागी बस। तई चना पकड़ो। अच्छा, और एक चीज बताई, तू दूसरे के घरे बैठ के खाली परपंच सुने आवत ही? हाँ, परपंच सुने आवत ही, चुप्पे यहाँ से निकल जाओ बस। हाँ। हे, तो इनका कुछ हुआ, जो बच्चे ना कहो, का जान लियो, इनका कुछ कहो ना, तोहार नाव ना लिही। तोहार नावे लिही ना, इनका कुछ कहो ना। हाय दादा, ये तनी भर हमरे खातिर चना लेके आई, तू इन्हों नहीं धे राखियो। देखो तोहार कौन गत होए, गाना गाओ, फिल्मी गाना गाओ, कौनो लायक रह गयो। हाँ, हम गाना गाई थे तो, हम गाना गाओ शौक है तो, हम गाना गाइबे। ओ जलने वाले जलते हैं और क्या करें, जलने वाले जलते हैं। हाँ, नकुना कटाए घूमत ही, नकुना कटाए घूमत ही। वो कौने घर का है? हाय रे। हे जीजी, तू धीरे से उठाओ जाओ। और हमरे हैं ऐसे उठनी। हाँ भाई, ही चलमा ले आयु रहा है, भार होई गा हमका बहिनी। जुग जुग जियो, तोहार ही बात बना रहा है, भगवान तू का नीक नीक राखे, तोहार पूत परिवार बाढ़े, जो हमरे खत्तरी लाई तो रहा। जाओ, जाओ, अपने घरे जाओ आप। जाओ, यही लागे जाओ, अपने घर के लड़कन से मोबाइल भेजवाए दियो बहिनी, बुलायो ना। हाँ, भेजवाए दियो दादा। तू ना मनिहो, तू ना मनिहो। अब्बे मिलाई था तोहरे मर्दे के फोन, और अब्बे मिलाई था अपने मर्दे के फोन। आज तो या हम रहब या रहियो तू। हम घर के आंगन में डंडवार चाहिए थे। जाओ, गाओ, नहीं गाओ, बेड पर पहुड़ के। जाओ, जाओ, जाओ। गाना गाई थे तो गाई थे, हमारा शौक है तो। हाँ, तुझसे का मतलब? हम चाहिए थे कि घर के आंगन में दीवार होए। हाँ, तू अलग, हम अलग। तू अपने काम में व्यस्त, हम अपने काम में व्यस्त। तू अलग मस्त, हम अलग मस्त। हाँ, बस। बंटवारा कइ के कौन राज पाए? जो राज पइबे हो, जो ना जो राज मिलबे हो, ले लियो। हाँ। आए तो गए मोबाइल, हाँ, मिलाई के बताई दियो, बताई दियो, हमका डर नहीं लागे, मिलाई लियो, हाँ, मिलाई लियो, फोन मिलाई लियो। दादा हो, तू हमरे जीव का बाजी हो, रुकी रहो, रुकी रहो, मिलाई था, मिलाई था, नंबर मिलाए का आज बताई था, रुकी रहो। मिलाओ, हाँ, मिलाओ। हाय दादा, फोन मिलाओ, जानती हो, नंबर उम्बर पता है? याद है, तुहे नाई नंबर याद रखा, तू नंबर हमरे याद। हाँ, नंबर याद है, 94 से है, मिलाई था, मिलाई था। हे, करो, हाँ, मिलाओ। तोहार भौजी बोली था, भौजी तोहार बोली था, ओ भैया, तोहार भौजी बोली था। तोहरे मेहरारू बाजी है हमरे जू का बच्चा। हाँ भैया, अब आई गई है 4 साल भवा इनका है। वह कहे, पहले तू कर, दोनों टाइम रोटी पोए क्या खवावा, तोहार भौजी खवाइन। अब तू भुलाए गयो। तो भैया जौन गत की है, चले आओ, चले आओ भैया। हाँ, ये बंटवारा चाहत ही, बंटवारा चाहती घर में, और कुछ नहीं चाहती भैया। चले आओ, चाहे जसुओ छुट्टी लेके चले आओ, अपने भैया के बताए दियो, वो हमरे कहे में नहीं है। हाँ, ले आओ, दुई भाई प्रेम से आपन बंटवारा कइ लो, अभी तक प्रेम से रह आए हो, बंटवारा कइ लो, रहो ठीक से। तोहरे मेहरारू भैया ना पटिए मार। अरे तर, देख लियो भैया, सुना कोई हो। आवाज सुनाई पड़त होई कस बाजी। मोबाइल दे दे। अरे मोबाइल दे, अब तो पटक दे रही है, पटक दिया है मोबाइल भैया, मोबाइल पटक दिया है। हम का करे दे, दूसरे मोबाइल मंगाए, तब तू का फोन मिलावा। हाँ तो भैया हो, मन होए चले आओ और मन होए ना आओ। हाँ, चले आओ, ई फैसला कराए दो भैया, ई दादा हो। हे राम, या देखो कस बाजी। हाँ, ये दादा है भैया, हमका मटकत बिरावत ही, चटकत ही है, बिरावत ही है, हमका आँख निकाल निकाल, हाँ, जीभ निकाल निकाल हमका मटकावत ही। हाय रे दादा, रुकी रहो, रुकी रहो। हाँ, तो भैया कालीन बैठ लियो ट्रेन पर और चले आओ। और फैसला कराई दो भैया, अब हमरे बर्दाश्त नहीं है दादा, अब रह ना पाइब, रह नहीं पाइब, नहीं भौजाई साथ धोए बैठी हो भैया, लगाई लिया कहूँ फांसी और फसरी लगाई लिया भैया, हम ये अब बर्दाश्त ना कर पाइब दादा हो। हाँ ये दादा, ये दादा, हाँ ये दादा, देखो कस मटकावत ही है। अब सुन लिया जाए, अब भैया रहकुत नहीं, अब रहकुत नहीं है भैया, अब रहकुत नहीं है। ये का जान लियो, अपने दुल्हनी के समझाओ, समझाओ भैया, समझाओ दादा हो। या हम अब या फिल्मी का, वह गाना गावत ही। अरे गाओ, गाओ तू गाना। भैया धरी था, फोन धरी था, हमार जीव उबी गा, जीव उबी गा। अमन हुआँ आ जाओ, अमन हुआँ ना आ जाओ। तू करो परपंच हमार, हम जाइत है। करो परपंच, जाइत है।